अरे प्रधान जी, राम राम। राम राम भैया, राम राम। का हाल चाल है? और बढ़िया प्रधान जी। ठीक है? हाँ प्रधान जी। तोहरे अम्मा हरे का हाल है हो? हमरे अम्मा के हाल चाल ठीक है, तुका हमरे अम्मा से का करे का है? अरे तू जौन है प्रधान है गाँव घर के, तो पूछी ना हाल चाल। अरे तो हाल चाल लेबा तो अम्मा के लेबा कि तू हमार लेबे? अच्छा बताओ, का करे आया बेटवा? प्रधान जी, हमार एक बात तो आज, दूसरा एक बात कहबे आज। कहा, कहा, बिल्कुल कहा। आज के बाद तू हमरे अम्मा बप्पा का नाम न ले, हमसे काम है, तू हमसे काम करा करा, अम्मा का नाम न लेवा करा। अच्छा, ठीक है, तोहरे, अरे बेटवा, तोहरे अम्मा हमार भौजाई लागत ही तो पूछ लेई थी का हमार। तो भौजाई लागे, तू सबके सामने हमरे अम्मा का नाम ले लगबे, बेटवा, तोहरे अम्मा का हाल लिया। अच्छा, ये बतावा, कौने काम से आया बेटवा? अरे प्रधान जी, हमार राशन कार्ड बना देते हैं। हमरे मेहररुआ हमका मार मार के रोज भगावत की बनवा नहीं लगता, आधा गड़ऊ राशन कार्ड बाटी घर में खा। अरे तो पतोहुए के भेज दिया, जौन है बना दे, जौन है ऐसा करा। फिर क्या प्रधान जी, हमरे दुल्हन के भेज देबे, काहे अपने दुल्हन भेज देबे? देखा, जौन है लड़कियन के ज्यादा सुनवाई हो तो सुना, एक काम करा तू, परसों जौन है आया तो हाँ बना देबे। ठीक है प्रधान जी। हाँ, तोहार राशन बना दे, जा। और अगर ना बना तो प्रधान जी? अरे कह दिन बना दे, मर्द के जबान या बेटवा, जा। ठीक है प्रधान जी, अबे राम राम। साले। राम राम भैया, भैया राम राम हो, खुश रहा। तीन। अरे प्रधान जी, का बा? बर्बाद हो गए। का बा भैया? अरे लड़का बच्चा हमार भूखन मरत है। अरे उठा, उठा, उठा। भूखन हमरे राज में तोहरा लड़का बच्चा भूखन ना मर पाई है। अरे प्रधान जी, हम नरेगा के कार्ड बनवाओ यार। चला जौन है तोहार नरेगा वाला कार्ड बना देबे, ठीक है ना? जा एक कागज रख दे हियाँ, एक महीना बाद आया तुका कार्ड तोरे हाथ में बना बनावा मिल जाई। अब तोहार लड़का बच्चा भूखन ना मरी है। काहे? अब एक महीने के बाद ना मिलता? अरे मिली, हम कई दिन वादा करत ही मिली, जा। हमारा लड़का बच्चा तो मर जाता है। कहियो सरकारी योजना मिल जाई ना हमारा कार्ड? हाँ, हाँ, मिल जाई, मिल जाई भैया। चलिए, चलिए। जा, जा, जा। जय राम प्रधान। जय, जय, जय राम भैया, भैया जय राम, जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। बेली की नागिन निकाली मुन्ना। जी, का हाल चाल है? अरे पतोहू, बहुत हाल चाल ठीक या है हो, बहुत दिन बाद आई पतोहू। का करी प्रधान जी, बहुत घर में काम उम रहा था करे के, का करी? अरे पतोहू, बतावा कौने काम से आयु? अरे प्रधान जी, सबके तो जौन है पैसा वैसा आवत है, नरेगा में काम वाम कराए हैं, खाता में पैसा ना आई? अरे पतोहू, तोहरे खाता में पैसा काहे ना आई हो? तू आज तक बतउबा नहीं, तोहरे खाता में पैसा ना आई, होइ नहीं सकत हमरे जीते जी। तोहरे खाता में पैसा आई, चाहे गाँव घर के केहू खाता में पैसा ना आई। अब पतोहू, तोहरे खाता में नहीं तो हम बेकार आ जाओ ना। अब बैठा ही है। चल। चलो। अरे पतोहू, तोहरे खातिर के हमार, तू आज ढेर दिन बाद आए हो, हमहू देखत रहे कि पतोहू आजकल आवत नहीं ना, जौन आए। का करी प्रधान जी, टाइमे नहीं मिलत रही थी। चला ठीक है, तोहार काम कर देब। और ठीक है? हाँ प्रधान जी, और ठीक है। चला, लड़का बच्चा आनंद है ना? हाँ, हाँ प्रधान जी। चला, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है प्रधान जी, बहुत बढ़िया है। ठीक है प्रधान जी। हम तो सोचत रहे कि जौन है तोहरे जैसे प्रधानी पाई जाए तो बहुत मजा आ जाए, लेकिन का बताई, हमका सबका तो मिलता ही नहीं ना। अच्छा प्रधान जी, चला ठीक है, कम से कम खाता पर हमरे ध्यान देहा। खाता में तोरे इतना पैसा भेजवाउब, लेकिन केहू से बतायो ना दुल्हन, ठीक? केहू से बतायो ना कि हमरे खाता में प्रधान पैसा भेजत है। ठीक है प्रधान। नहीं, सारे गाँव घर के मनई जौन है, सारे हमका बदनाम कर दिए पूरी दुनिया में सारे। ठीक है, ठीक। हाँ, केहू से ना बतायो तू। ठीक। तोहार पड़ोसी ससुर ना जान पावे कि तोहरे खाता में हम पैसा भेजी थी। ठीक है प्रधान। ई बात केहू जान ना पावे। ठीक है। हाँ। और सब ठीक है ना? और सब बढ़िया है प्रधान जी। अब तुका अपन गार्डन घुमाए लाई। आवा। सर, अगर पतोहू गार्डन बड़ा महंगा महंगा पेड़ लगवाए ही। चला देखावा। हाँ, चला तुका वही बगीचा में सैर करा लाई प्रधान। खाता है ना? वो अपने बापे के लगवावा आए। अच्छा प्रधान जी। अरे 5 करोड़ के बगिया लगवाए ही, तू ओका तो सोचत है, ओका तुका मालकिन बनाए दे। ठीक है प्रधान जी, ठीक है। चला, लेकिन देखा केहू से पतोहू कहो जिन ठीक है। कि प्रधान हमरे खाता में पैसा भेजत है। ठीक है प्रधान। हाँ, नहीं तो हम आज जानत ही है, हमका इतना जनता हमरे ऊपर विश्वास करत है। हाँ। तोहरे खातिर आज 100 लोग आ रहे हैं, सबका सारे को वापस कर दे। अच्छा प्रधान जी। केवल तोहार काम करत ही। ठीक है, ठीक है। ठीक है ना? ठीक है। दोस्तों, यदि आपको मेरी वीडियो पसंद आए तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक और शेयर अवश्य करें। प्रणाम।